और दुनिया समझ रही है कि चमक गया हूँ मैं, पर दिल ये जानता है बहुत थक गया हूँ मैं। आसान लग रहा है सफर देखने में पर, आसान लग रहा है सफर देखने में पर, दीवानगी की आखिरी हद तक गया हूँ मैं। मुश्किल था संभलना पड़ा घर ही के वास्ते, पर घर से निकलना पड़ा घर ही के वास्ते। मजबूरियों का नाम हमने शौक रख दिया, मजबूरियों का नाम हमने शौक रख दिया। हर शौक बदलना पड़ा घर ही के वास्ते। कल्लू, तोहार हाल देख के ना हमें बहुत रोवाई आवत है यार। अकेले रहो सबसे बढ़िया। हम आज तक केहू शादीशुदा के सुखी नाई देखा, और 100 में कहूँ दुई चार हइयो हैं तो वह बहुत भाग्यशाली हैं। अइसन कौनो बात नाई है सुखे काका। केहू के अगर तू खुश देखत होबो ना, तो वनके बीबी नहीं होइहैं और नाई तो वनके नहीं होइहैं, तबे चाहे वे खुश हुए, नाई तो केहू खुश रहत नाई है। अब हमही के देख लियो, केतना स्मार्ट है। देखो, हम शादी नाई करेन, लाइन लागत रहा कल्लू, लाइन लागत रहा शादी के। हमरे एक शादी देखे गएन नरखोरिया बाजार, उहाँ हम लड़की से पूछेन, "तू काव काव बनाए लेत हिउ?" तब जाने उ काव कहत ही, कहत ही, "हम बिना बात के बात बनाई लीत है, हम उल्लू बनाई लीत है, और सेल्फी खींचत में हम मुँह बनाई लीत है।" तो हम कहेन, "हे महारानी, ऐसे कुल से सुखे के पेट नाई भरी, सुखे के पेट भरी खाना से।" तब उ काव कहत ही जानत हौ, "काहे, तुहें खाना बनावे नाई आवत है का?" तब मने हम कहेन, "अगर खाना बनावे आवत तो हम शादी बियाह काहे करित?" तब उ काव कहती बा जानत हो कल्लू, कहत ही, "तुहें पत्नी के नाई, नौकरानी के जरूरत है।" कहिस, "निकल लियो यहाँ से।" भगवान से हम सुखे काका इहे मनाइत है कि कौनो खान से होई जाए हमार। खाना बनावे के बात यह तो खाना तो बनइबे करब, ऊपर से गोड़वो हाथ दबाइब। हमार तकलीफ कोई समझत नाई है। घर वालन से कहेन ठंडी लागत है, हो देखो नया रजाई लाइके दई दिहिन। बस कहिहैं हम बहुत समझदार है, एकरे दाई मतिया मार उठत है। हम्मे तो सुखे काका लागत है ना कि इनके लोग समझ समझ के नासमझ लागत है। भगवान कसम सुखे काका, इनके लोग जितना अति करे हैं हमरे साथे ना कि हम लफ्जों में नाई बयां कर सकित है। भगवान कसम सुखे काका, कसम खा के बोलता हूँ, ऐसे अगर हम जिंदगी भर रंडुआ रहा ना तो जान लो जिस दिन प्रॉपर्टी हमारे नाम हुई, सब बेच के अय्यासी करूंगा, अय्यासी। यही खातिर तो कल्लू हम तोहार संघरी पकड़े हई। हऊ देखो बाबा, हमरे 11 साल में शादी कइ दिहिन, पापा के शादी हमरे 12 साल में कइ दिहिन, हम 18 साल के होइ गए हैं। सेखुआ के बोटा, ये सबही इनके लोग के करियजा पे पानी नाई डोलत बाय। हो मेहरारू बिना लड़का दुबरान जात है, मेहरारू बिना लड़का दुबरान जात है। अरे सुखे काका, अब तो गनवो बन गया है, जेकर शादी भय हुए उन्हें दिसंबर मुबारक और जेकर ना भय हुए उन्हें कंबल मुबारक। अरे अब तो समझ जाए के चाही सुखे काका, हम तो कहित बाटी कि जाके हमरे मम्मी से कहि दियो तू कि खाली लड़की भर नाई नाक कटौती, लड़िको नाक कटावत है। कहूँ रॉन्ग राइट होइ जाई ना, तब ई ना कहिहैं कि भैया नाक कटाए दिहो। अरे कल्लू भैया, तनी धैर्य रखो, शादीशुदा जिंदगी भले तनी देखे में बहुत नीक लागत है, लेकिन जानत हौ जैसे उत्तराखंड जैसन, और ओमहे आपदो बहुत है। कम से कम जितना दिन बीत जात है ना, उतने जान लो अच्छा है। दुनिया के तो उदाहरण दी है, फलाने के लड़िका हियाँ कमात है, फलाने के लड़िका हुआँ कमात है, फलाने के लड़िका हुआँ फ्लैट लिखाए लिहिस, फलाने के लड़िका हुआँ जमीन लिखाए लिहिस। घिसियावन के लड़िका बिटिहनी लइके भाग गए, वका कहेन तो उठाए नहीं डंडा, कहीं भाग जाओ ना, अब्बे मारब। तो हम कहेन यह कमी है, सही बात बोलो तो बर्दाश्त नाई करत हो तोहरे लोग। हम तो चलित हई कल्लू भैया। कहाँ चले सुखे काका? भैंस चरावे। इहे कुल तू करबे करबो, और कौनो काम तोहरे देखाए तो परबे नाई करी। ए भैया, छोट के रहेन तो हमहू बहुत सपना देखत रहेन, एरोप्लान चलाइब, और फलान चलाइब, ढेमाक चलाइब। और जब बड़ा भएन ना, तो जिम्मेदारी के बोझ के तरे दबाई गएन। तुहें भैंसिए चरावे के लिखा है, तू जाए चराओ। हम अपने सदिया कत्ती जानत हो भैया, काहे इतना जल्दी आन है। अबहीं हमें अपने आप पे बहुत भरोसा है कि हम बहुत बढ़िया काम करब, बहुत बड़ा आदमी बनब। जब पहिला प्लान फेल होइ जाई, तब दूसरा प्लान करब, हम मेहनत वाला काम करब, खूब दबाई के मेहनत करबै। अब वहू में अगर कौनो कामयाबी नाई मिली, तो लड़कन के भविष्य संवारब, खूब पढ़ाई लिखाई के बढ़िया अफसर बनाइब। दहिजरुक पूत नहीं के, जैसे तोहार पढ़े लिखे में मन लागत है, वैसे तोहरे लड़कन के लागी। जैसे दहिजरुक पूत तू है, वैसे तो वनरहुन रही है, जैसे जरिया है, वैसे तो पलैया रही। जैसे तू निकम्मा है, वैसे वनरहुन तो रही है। जैसे जरिया रहत है, वैसे पलैया हुअत है, तो यकर मतलब हम निकम्मा है, तो तोहरहू लोग। एकरे आगे यक्को जबान बोलेउ ना दहिजरू पूत, नहीं हाथ गोड़ तूर देब मारि के तोहार हम। तोरे एतना बड़ा बड़ा लड़िके जवन है ना, दुइ दुइ पूरी गेड़ छील के लइके आवत हौ, दहिजरू पूत तू घूमत हौ, टहरत हौ खाली, और कौनो काम तोहरे देखाए नाई परत है। अरे वह लोग के किस्मत में उहै लिखा है, तो उहै करत हैं। अरे भैया भागो।